अब यह सब साल 1.5 साल तक परा रहे बिना मतलब। फिर अचानक खबर आए कि अफगानिस्तान में कुछ ज़्यादा गड़बड़ होइ गए और वह जौन ब्रिटानी फौज है, जौन ईस्ट इंडिया कंपनी के फौज है, ओका जाए के परी, काहे कि वह जौन अमीर रहे शाह शुजा, उनके गद्दी चली गई रही, काहे कि उनके दोस्त मोहम्मद जौन रहा, वो उन्हें गद्दी से उतार दिस और कब्जा कर लिस। और दोस्त मोहम्मद के साथे सब कहत रहा कि रूसी जौन सिपाही हैं, वह लाग हैं और रूसी वे बहुत खूंखार हैं, वो केहू के एक न सुनिहैं। तो अंग्रेज जौन है, मार्च के महीना में ये ऑर्डर पहुंचा कि सब कंपनी, पूरी रेजिमेंट काबुल जाई। रास्ता ई भई कि पंजाब होई के जाई और बोलन दर्रा पार करी और ओकरे बाद कंधार तक जाए के कैसो काबुल से शाह जौन शुजा हैं, उन्हें गद्दी पे वापस बैठाई।